गुड इवनिंग फ्रेंड, आप लोग कैसे? उम्मीद करते होंगे आप ठीक होंगे। आप लोग का हमारे चैनल में स्वागत है। तो आइए, आज दिखाते हैं आप लोग को, आज हमने शॉपिंग किया, कितना सामान लिया है, तो सारा चीज आप लोग को दिखाएंगे। दिखाते हैं, पहले दिखाते हैं, सारा चीज सामान यहाँ रखा हुआ है। बहुत सारा सामान है। तो बताओ तुम लोग कैसा है, कमेंट करके। कुल दिखाई, जोन जोन आज सामान लेके आए ना, सारा सामान दिखाई। आज बहुत रुपए के शॉपिंग करन है। और वो शॉपिंग क्यों, काहे करन है, कौनो रीजन है, लेकिन ये रीजन तोहरे लोग का अगले ब्लॉग में बताई। अभी सामान खाली दिखाई थे कि हाँ, का का, लेकिन खुलते नहीं है। ई सामान सब काहे खरीद जात बाटे? ये देखो, रुमाल हुआ, खोल के दिखाई तो लोग के। ये देखो, ये रुमाल हुआ, ये साइड में रखी है। और बहुत सारा चीज है। सब जान जाइए कि काहे ये सब खरीद गए। देखो, ये का हुआ? जूरा, ई हुआ जूरा, बार लगाए वाला। अब बोलो, आवत है। ये देखो, कंघा हुआ, एहो जूरा हुआ, ये फैंसी वाला हुआ और ये नॉर्मल है, सिंपल है। और ये हुआ क्लेचर, हमरे दुकान खुला है, जेकर लेक हो जे आ जाओ। ये हो गया था ना, और दिखाई थे काव काव लेके आए हैं। आज दिन भर बहुत शॉपिंग कई गया है, बहुत, 2-3 घंटा शॉपिंग करा गया है, तब जाके सारा सामान मिल पावा है। ये देखो, ये हुए मग कितना प्यारा है। तू लोग बताओ कमेंट में कै रुपया का आ सकत है, तो हम तो लोग का जवाब दिए कि कै रुपया का आवा है, कमेंट करके बताओ। लेकिन बहुत प्यारा लागत है। ये देखो मग्गा, ये बहुत सुंदर है। चार मग्गा है, कै रुपया के होई, बताओ कमेंट करके। और दिखाई कि का लाइन है। ये देखो का लेके आए हैं। ये आटा चाले वाला हुए चलनी। अरे देखो, ये हुए प्लेट कितना सुंदर है। तू लोग बताओ कमेंट करके कितने का है ये सब, बताओ। बहुत सुंदर है। और दिखाई था, ये देखो, ये कितना प्यारा लागत है। देखो, ट्रे हुए, ट्रे बहुत सुंदर लागत है, तीन ट्रे है। और दिखाई है जौन सबसे सुंदर है, यहाँ देखो, ये देखो कितना प्यारा है। ये देखो, एमे है छह कटोरी है और एक बड़ा वाला कटोरा है। कै रुपया का होई बताओ? तब एक दाम हम तोहरे लोग का बताई दे, तो आज खरीद लो। और दिखाई थे एमे, एमे देखी का। कप हो गया। यह देखो, ये देखो कितना प्यारा लागत है, कप है और प्लेट, बहुत सुंदर लागत है। और दिखाई थे, कितना प्यारा है। ये देखो कितना प्यारा है। ये बताओ कै रुपए के होई, सही बताओ कै रुपए के होई, कमेंट करके बताओ, बहुत प्यारा लागत है। इहो देखो, कितना प्यारा लागत है, सुंदर, एकदम मस्त। बाद में पैक कर। इतना सामान लेके ना, वो उतार देबे पन्निया दीदी, तो सड़ियो दिखाई दी, कितना सुंदर आया है। ये देखो, हमने साड़ी मंगवाया है मीशो से, लेकिन मीशो से जो भी सामान मंगवाओ, बहुत अच्छा आता है। दीदी, मोबाइल बंद करी थोड़ी देर। ये देखो, कितना प्यारा साड़ी है, बहुत सुंदर लाजवाब साड़ी है। हम पहिने तो कैसे लागी, बताओ कमेंट कइके थोड़े देर। साड़ी हुए। और देखो मंगाए हैं ठंडी वाला। देखो, ये ठंडी वाला है, नाइट। सुंदर लागत कि नाहीं लागत है? पहिने तो कैसे लागे हमरे ऊपर? सारा सामान, इतना सामान शॉपिंग करेन है आज हम। तो कैसे लागा आप लोग का, आप लोग कमेंट करके जरूर बताओ। दाम एकर जरूर बताओ, ठीक है, कि कैसे लाग, कितने दाम के होई। ये देखो, इतना प्यारा है दोनों, आप लोग बताओ कमेंट करके, ठीक। तो पूरा ब्लॉग देखो, बहुत अच्छा लागी, बहुत मजा आई। और देख के जाओ, और हमरे वीडियो का अच्छा लागी तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करो, और चैनल सब्सक्राइब जरूर कर लियो, भूलो ना भैया लोग, ठीक है? क्योंकि चैनल सब्सक्राइब कर बहुत जरूरी, क्योंकि बहुत अच्छा अच्छा चीज आप लोग के दिखाई, लेकिन आप लोग चैनल सब्सक्राइब करबो तब, ठीक। तो ये आप लोग के काहे दिखाइत है, एमे कोनो रीजन है। ये रीजन अगले ब्लॉग वीडियो में बताई, ठीक है? पार्ट 2 आई तब बताई कि काहे सब खरीद गया है। तो देखो जरूर, और दूसरा देखे के लिए आप लोग तैयार रहो और कमेंट करके बताओ कि हाँ बताई कि ना बताई, ठीक? तो दूसरा वीडियो बनाई कि काहे सब खरीदा गया है, तो लोग बताओ जरूर। तब तक के लिए thank you, bye bye.